देर होइ गई, अबहीं तक हमार पतोहिया नाई लौटी बाजार कइके। का का खरीदत बा, जौन इतना समय होइ गवा? सबेरे 9 बजे के निकली हिन बहिनी, साँझ होइ गवा। इतनी देर में तो बहिनी हम पूरा बजरिये खरीद लेई। अरे माई, तनी ये झुलवा पकड़ा तो, बड़ा गरूर बाटे, हाली पकड़ा तो। अरे दुलहिन, आइ गऊ? अरे का बताई हो अम्मा, बड़ा जोर घाम लागत रहा। अगले आवत आवत एकदम थक गयन। रिक्शो वाले हैजा काटे, एक्को ना देखानिन कि रिक्शवा पे बैठ ले अम्मा। तो ऑटोइया वाला ना देखात रहन। का जनी इतना बड़वार झोला लेहे रहे, यही के मारी ना रोकत रहन एक्को। हाँ दुलहिन, होइ सकत होइ, मारी ना रोकत होइ। अरे दुलहिनिया, तोरे बन्ने पसीना चुअत बाटे, जा भीतरी जा, हवा वाला ले, पानी वानी पियो। इतना घमवा जौन बा अम्मा, गर्मी से इतना हमरे पसीना चुअत बा। हाँ, तबे तो एकदम तोर मुँह लाल होइ गए। अब का खरीदू बहिनी, इतना टाइम लगाई दिहू? अरे अम्मा, ये सेती जौन मच्छर बहुत लागत हन, तो वही बिना मच्छरदानी ले आई ही। एक ठो अपने बिना, एक ठो तोहे बिना। एक मच्छरदानी बड़की जिज्जी बिना लेहे है, एक ठो देवर जी बिना लेहे है और एक ठो गदेलन बिना लेहे है। अरे बहिनी, इतनी मच्छरदानी खरीदे के कौन जरूरत रही तोहके? वही दू चार मच्छरदानी पुरनकी उधारी होए। अरे जा ए हमारे अम्मा, वो का जनी कौने जमाने के मच्छरदानी बाटे, फटहे पुरान। ई तो बा वही चार कोने घरे में चार ठो। अरे अम्मा, जब रुपया पैसा बा, त फटहा पुरान मच्छरदानी लगाई जाए? नई नई मच्छरदानी लेके आई सबके खरीद के, अब सब नई नई मच्छरदानी लगाई। अरे दुलहिन, बेटवा हमार इतना मेहनत से कमात बा, तो बहिनी तनी सोच समझ के उड़ान डकान करा। अच्छा ते अम्मा, तू ही बतावा, वो के के बिना कमात हैं? अपने सबके बिना कमात हैं? तब अपने सब कुछ खर्चे न करा, उनके सबके कमाने कौन फायदा? अरे ए अम्मा, हला ला देखा, तोहे बिना कितना नीक साड़ी लेके आई है, पसंद बा तोहके? तो ठीक बा दुलहिन, जौन लिया दे कुल ठीक है बा। ए अम्मा, हम अपने मन पसंद के खरीद के लेके आई है तोहे बिना। अच्छा अच्छा, ठीक बा दुलहिन। बाकी जौन कुछ बा ई झोला में हमार हवे। तू लेहे है अम्मा तोहरे ताई, तब से पहिना, फिर बाद में ले देब। अपने बिना चार पाँच ठो लेहे है, अब शादी बियाह परत बाटे, अपन पहिना ओसरी ओसरी। हे अम्मा, अपने बिना चार तल्लाहवा झुमका लेहे है। चला ठीक बा दुलहिन, भले ले लिहू। वही उमर समय बा, अब ना पहिनबू त कहिया पहिनबू? पहिरा ओढ़ा दुलहिन, जवन तहार मन कहै। ए छोटकी, इतना कुल्ला सामान कहाँ से लेके आए हैं? अरे जीजी, कहाँ गए रहो? कब से तोके हेरत है। अरे बहिनी, हम तो गए रहे खेते हरियरा काटे। तू हो ना जीजी, हरदम हरदम टहलिए में बिजी रहत हो। हाँ, आधा एक घंटा ना कहबू कि दुपहरिया तिजरिया आराम कर ले। ए हरिया, हाँ जीजी, देखा तोहे बिना हम का ले आई है। ए जीजी, ला देखा हम तोहे बिना बनारसी साड़ी लेके आई है। ए वाह रे छोटकी, बड़ी सुंदर साड़ी लेके आए है ते हमें बिना। ए ले जीजी, ले जाए ब्लाउज व्लाउज सिलवाई ले। दिवाली वाली आवत, बियाह हुआ पड़ता है गाँव में, तो अपन पहिरू। अरे बहिनी, हमरे देवरानी खान सबके देस देवरान। भाई खरीदा था अपने बिना कुछ, तो हमरे बिना जरूरे कुछ खरीदा था। ए, एक ठो काहे न खरीदे? ओ हे जीजी। हाँ, का छोटकी? ओ हे जीजी, जौन कुल हमार पुरनका मेकअपवा बा, ओके तू उठा ले जा अपने कमरा में, अपन तू लगायू। अपने बिना नया लेके आई है। ए, ओके कुल ना लगाओ तो खराब हो जाए। हाँ? अच्छा ठीक बा छोटकी, फिर दे दे उहो। अच्छा छोटकी ठीक बाटे, एके ले जाई सड़िया हम पेटिया में धई आई, संझा गोली ले जा चटकिलिया के दे देबे, सी दे ब्लाउज। ए अम्मा, देवर जी कहाँ गएन? का जनी दुलहिन, यही कहूँ होए, बुलावा अबे बोलबे करे। देवर जी, ए देवर जी। का या भौजी, केथा का बुलाऊ है? ए राजू बुलाए है कौनो काम से, ए काम को थोड़ा बुलाए है तुम्हें। भौजी, कमवा बतावा, केथा बिन बुलाऊ है? देवर जी, आवा हरिया देखा, तोहे बिना झोलवा में पैंट और बुशर्ट के कपड़ा लिया है। का तोके पसंद बा? अरे भौजी, ई तो बड़ा सुंदर कपड़ा बा। अगर सिया के पहिन लेब ना तो एकदम हीरो लागब, हीरो। बड़ी नीक भौजाई हो तू, कितना हमके मोहात हो। और का ना देवर जी, मोहाई तो है ये। एक मारी हम तोहे बिना सरप्राइज लेके आए हैं। हाँ, यही से कही थे कि हमार कहा माना करे। अरे का रे मलकिनिया, का मार कुल झोला क झोला भर भर लई आई है? अच्छा, माने देखते भरन तोहरे पानी पड़ गवा। तोहरे घर है वाले की ताई लेके आई है, ना बाहरी माने एक ना ले आई है। एक साड़ी अम्मा के ताई लेके आई है, एक साड़ी बड़की जीजी के ताई लेके आई है, देवर जी के ताई पैंट शर्ट कपड़ा ले आई है, और तोहे बिना पैंट शर्ट के कपड़ा ले आई है, लड़कन बिन कपड़ा लत्ता ले आई है, अपने बिना लेके आई है, जौन ले आई है। अच्छा अच्छा ठीक बा है, हम कुछ कहा थोड़ो है। अच्छा हमार वाला दिखाओ, कैसन बा है हमार? का जनी का तू अन्ना से लबर लबर कह रहा था? ए, नहीं था। अरे तू तो कमाते है, तोरे हाथ में पैसा, चाहे जब खरीद ले, अपना मन करे एक जोड़ी दो जोड़ी खरीद ले। माने कुल हमार पगड़ियो ले ले है और हमरे बिना कपड़ो नहीं लेके आए। ए, नहीं हो, लेके आए ही तोहे बिन कपड़वा, यही निचवा बा झुलवा में। चला तब फिर ठीक बा। चला फिर ठीक बा, हम अपन साड़ी के ब्लाउज व्लाउज कुल दे देते हैं, यही सी उठे गाँव में। अरे सब अपन कपड़ा ले जाए बाजारे में नपवाए आए, हाँ। लाग ले आई हमके दे दिए, उठाए के अलमारी में धई देबे, जब कहूँ आवे जाए के बियाह शादी में तब देब तोके सबके। हाँ भौजी, सही कहा था। हाँ हाँ, सही कहते हैं, नहीं तोरे से पहिन लेते, पहिन पहिन के नोए के हर हर पुआर देते, कहूँ आवे जाए के रहा था तो कपड़े नहीं रहा। नहीं मलकिन, सही कहा था, अभियान दे दू, हम जाओ अपन बाजार में नपवा के सिवा लियाओ, लिया जाए तो लिया के दे दे तोके, अपन धरे रहो। ये आम के मर्जी देखे, अनियार हो गवा। हाली हाली कुछ सामान ले जाए बक्सा में धई दे, और अपन सिरकते रखब। तो पहले चली झटपट खाना बने ले। अरे बाप रे बाप, आज फिर लेट होइ गयन भाई। 9:30 बजे पहुँचा तो सेठवा आज फिर बिगड़े। अरे हे अब का होइ गया? एक तो वैसे देर होत बा, ऊपर से तोहूँ टोकइ लागत हू। हर रोज का आदत होइ गया, रोज टिफिन भुलाई जात है। अल्ला, ला टिफिनिया न ले जाबा? लियावा हमें दा, हम झटे से जाई, हमें बहुत लेट होत बा। ए चमेली बप्पा, ई सुना। अब का घट गया तोहार? चमेली बप्पा, कहा थई ना, जब कमवा पर से लौटे लागत है, अरे ताई चटपटा गोलगप्पा लेहे आया, दू ठे बर्गर लेहे आया और दू प्लेट चाउमीन लेहे आया। तहार मन कहे तो रसमलाई लेहे आया। रोज तोहर 12 हाथ एक जीभ भर हाथ ला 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 कहे रहत हू। पगार उगार होई देबू, पैसा वैसा हाथे रहे तब ले आउब कि वैसे लेके आउब? ए, हो जाए पगार, काहे टेंशन लेत है? काहे ना होए पगार? काहे ना मिले पैसा? ए, आज पगरिया मिले तोहार, आज 22 तारीख हवे। वाह, काम करे वाले नाई ध्यान रखतेन, लेकिन तू बरोबर ध्यान रखत हू, कहिया मिले वाली पगार, कहिया नाई। ए, ज्यादा चुनरा ना, जितना कहती उतना लेके आया। हाँ। जा, खड़ा का है, लेट नहीं होत बा? क्या बताई बहिनी, ये साइती इतना नेवता भदराई जात बा, नेवता ही करत करत दिमाग खराब हो जाता। आज हमरे पड़ोसवा में एक जनी के बियाह पड़ गवा बा, तो ओकर माई हमरे बेटउआ के बियाह में धोती देहे रही। बहिनी, हमहू के कुछ देहे के परे। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का या अम्मा? अरे दुलहिन, हम ई कहत हई, एको धोती वोती धरे हो? अगर होत त लई आतू दुलहिन, एक जनी के यहाँ नेवता करे के बा। अच्छा, नेवता करे के बा? तो ठीक बा अम्मा, हम धरे हई एक ठो साड़ी। अथी लई आओ। देखू बहिनी, एस पतोह चाहे। अपने चीज कह दो, वही ताई तैयार हो जाए। सब तो बहिनी धरे रही तो देबे न करही। एक ठो हमार बड़की पतोह बा, ओकरे त कबहूँ अटबे नाई करत। ए माँ, देखा लई आया सड़िया, देखा तोरे मन के बा। ए दुलहिन, इतनी झकास साड़ी बा, इतना स्टैंडर्ड, तो है ही बा है। ए अम्मा, जानत हो, ई सड़िया ना हमार भैया रक्षाबंधन पे हमें देहे रहन। पहले ऐसे धरे रहन, अब सियाए नाई रहन। कहन कि साफ सुथरी बा, लियावा, ये दे दी। चला ठीक बा दुलहिन, चलत है, ये दे देवे। अब दुलहिन हुई अंगनवा में दौरा धरे हुई, वही दौरवा में तिनची चाउर, दाल, पिसान धरे दहु तिनची। अब ले जा पहुँचाई आओ। ठीक बा अम्मा। आज तो बहिनी झटापट सारा काम होई गया, पता ही नहीं चले। आज तो रोज बहिनी जल्दी जल्दी होता ही नहीं रहा। मेरे तो बहिनी आज पगार मिलवैया बा ने। आज हमरे हस्बैंड के सैलरी मिले। समय तो होई गया बंद करावे के, अबहीं तक आयन ना आई। ए हो देखा, वाह देखा आइ गयन। जल्दी जल्दी लपक के पहुँची। ए मोरे माई रे, लागत है एकदम भुखान बाहन। जैसे मुँह मुँह झुराई गवा बा। ए चमेली बप्पा आइ गया। अरे चमेलिया के माई। अरे का हो गया चमेलिया पापा? और काहे रोवत है? अरे चमेलिया के माई, अब तोसे हम का बताई, मलिकवा हमके नौकरिये पर से निकाल देस। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। अरे चमेलिया पापा, ई का कहत है? अरे तोके मालिक कामे पर से निकाल देन? और का ना चमेलिया के माई, हम का झूठ बोलत है? 3 दिन हम लगातार लेट पहुँचा है, 3 दिन। वजह से हमें निकाल देस। नहीं उछिन्न गाड़ू, अपने कौनो लड़की के साथे छेड़खानी करे होबा, तोहे निकलबे केस मलिकवा, तोहे मलिकवा मार के भगाई देस। अरे नाही रे चमेलिया के माई, ऐस कौनो बात नाही ना। तेन कुछ हम नाही कांड करे है। ये 3 दिन लेट लतीफ चला गए, एक मारी गुस्साई के सार निकाल देस हमके नौकरिये पर से। ये हला ला बैग वैग ले चला घर में धरा। किसन बैग और कौन बैग अल्ला? छिन्ने गाड़ू काम छोड़ के चला आया और चली हम तोहार सेवा करी। इधर रखा अपन बैग बैग अल्ला। अरे बाप रे बाप, इतने जल्दी हमार मेहररुआ बदल गई। ए बताओ बहनी, उ छिन्ने गाड़ू नौकरी छोड़ के घरे बैठ गए, अब हमार कैसे कुल सपना पूरा होए? बे छिन्ने गाड़ू घरे बैठ के चार थरिया खाबो करिए। के लागत कौनो लड़की के चक्कर रहा, कंपनी से मार के भगावा गए। ए मोरे मैया हो, हमार तो करम ही फूटा बा। मलकिन, ए मलकिन, से रोवा ना बैठ के। पूरा यहाँ छिन्ने गाड़ू छुए भर मत हमके, बताई देत है। ए मलकिनिया पगला उगला गई है का? का 2 महीना के बाद फिर हमके कौनो बढ़िया नौकरी मिल जाए? अरे मोरे माई ओ माई, 1-2 महीना, 1-2 महीना में तो दुनिया एहर कोहर हो जाए। 1-2 महीना हम का खाब, का पियब, का पहिनब और का शौक सिंगार करब? 2 महीना हमार वैसे बीत जाए। ए, शांत रहो मलकिनिया, शांत रहो, गोहर न मचाओ। एक तो वैसे हमार दिमाग खराब बा। चीज ठंडा ठंडा पानी ले आओ एक लोटा, पी तो हमार दिमाग ठंडा होई। पानी ना, अबे आग दे दे तोहके। ई का कहत है रे? छिन्नी गाड़ू, मारा सब हमरे अरमान पे पानी फेर दिए, मारा सब सपना हमार तूर दिए। सोचे रहन बहिनी, अब की पाँच तल्ला वा झुमका बनवाए लेब, सोने कंगन बनवाए लेब, दू ठे गटई हार बनवाए लेब, गेंदा वाली साड़ी चली 55,000 को के खरीद लेब। सुना, तू तो मारा हमार सारा सपनवा माटी मिलाई दिए। तू ही बतावा, हम कैसे आपन कुल शौक पूरी करब? अरे चमेलिया के माई, ते चिंता मत कर, तोर सब सपना पूरा होए, फिर हमार नौकरिया लग जाए। काहे ते इतना परेशान है? एक लोटा पनिया लई और पी ले, पियास लाग बा। तू हमसे पानी मांगा उछिन्ने गाड़ू, ना जाए के अपने से पी लेता। हमसे दूर रहा, बताई देत है, एके जान ली है। तोहके देख के हमार खून खौलत बा। चमेली माई, इतना ना गुस्सा, देखत है जब से तुम्हें पता चला हमार नौकरी चली गई, तब से तोहार व्यवहारे बदल गया। ऐसे गुस्सा नहीं बाहू। अरे चमेलिया के माई, इतना गुस्सा ना, ते तो हमार सोना है। सोना चांदी ये ना की है, नहीं ढकेला भाई जाए कोहरिया गिरवा, हाँ। अरे मलकिन गुस्सा ना, आखिर तू पानी दाना हमें न देबू त के दे? अरे हाथ गोड़ नहीं दे हम भगवान, अपना से ना जाए पी सकत है, लेके पिए। ए हमार चमेलिया के माई, तै तो आज बड़ी स्मार्ट लागत है रे। स्मार्ट लागत है इनके। चला जा हमरे लगे से हट के, बताई देत है। अरे वाह, ब्राउनी उराउनी कुल सेट कराई लिहे है का? हाँ, तबई तो एकदम लकलका लागत है। आप ही हट के चले जाओ छिन्नी गाड़ू, नहीं तो जौन हूचा देबे ना, जाए कुहरिया परबे। अरे माई हो दादा, अब हम का करी? कैसे बताई, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। हमार माई कहे रही, बिटिया, बहुत जरूरत बाटे, 5000 दे दो अब के यह महीना में। बियाह कुल नाते रिश्तेदारी पड़ी बा, एक ठो पायल खरीदे के बा। दे दे होई तो हमार माई एक ठो पायल खरीद ले होत, का एक ठो बिछुआ खरीद ले होत। बे हमरे पिछुआ खड़ा हो का सुनत हो छिन्नी गाड़ू? ए जा हमरे लगे से, बताई देत है। हे मोरी मैया, हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, हे कोड़ना दानो मामा, अब का होए? अब इनके उछिन्नी गाड़ू के भरोसे रहे कोनो फायदा बा नाई। लागत बा अब हमइन के नौकरी करे के पड़े। नहीं तो हम अपने माई से वादा जौन करे है वो टूट जाए। अथी अब हम नौकरी हेरब, हम नौकरी करब। इतना रुपया पैसा कमाब, सब अपने अंडर में रखब। हाँ, अपने माई 10-5 हजार दे देबे और एके बाद जितना हमार शौक सिंगार बा सब आपन पूरा करब। छिन्नी गाड़ू, हम तो सोची आज पगार पाए हुई तो चाट लेके आई, चाउमीन लेके आई, बर्गर लेके आई, गोलगप्पा लेके आई, मलाई लेके आई। तवन बहिनी उछिन्नी गाड़ू ऐस खबर सुनाई देहन कि जौन खाए पिए रहे वो का जनी कहाँ चला गए। चलत ही आज और ही लागे हम कंपनी में पता लगाई के आउब। अरे ला हो बहिनी दीदी लोग, फुल्ला खाए खाए मुँह मीठा करत जा। हमार नौकरी लग गई। हाँ बहिनी, अब हमार नौकरी लग गई, अब खूब पैसा कमाब, पैसा कमाए कमाए अपन कुल शौक पूरा करब। अरे उछिन्नी गाड़ू बैठा रहे ही घरे में, मोबाइला चलावत हन घरे में बैठ के मोबाइला। बहिनी खाना पीना खाए के समय सोई जाए, सुबह हमें ड्यूटी जाए के बा, लेट हो जाए। आ देखा, अतना टाइम होइ गया, वहीं ये पड़े ही उछिन्नी गाड़ू। ए, 12 बजे पड़े रहबा, उठबो करबा? ए, का रे मलकिनिया, कहाँ जात है इतना तैयार होइके? और ई कौन पहिरावा पहिने है तई? Jeans pant? आज ही कंपनी में काम करे, कल बात कह के आए रहे ना, आज हमार नौकरी लग गवा। हम कमाब, अब तू खटिया बिछाए के सोवा दिन रात। अरे वाह रे हमार चमेली के माई, बहुत नीक किहू जौन नौकरी हेर लिहू, कम से कम अब कुछ तो सहारा कइ देबू। हाँ, हाँ, अब हम कमाब, तू बैठे बैठे खाया। गलतफहमी अपने दिमाग से निकाल दी है कि बैठे बैठे खाए के मिले। काम करे के पड़े तुहू के। सोचत हुआ कि बना बना मिल जाए, बैठे बैठे खा, अपना मत सोची है, भूल जाए के। मार के उठा, जाए के बर्तन उर्तन माजी डाला और खाना बनाए दिए। हम अपने भर के बनाई लेहे है टिफिन। ई कुल घर वालन के ताई जा खाना बनावा। ना बनाई दिए, झाड़ू लगाई दिए, पोछा लगाई दिए। सुना, लड़कन टट्टी के धरे हैं चड्डी में, वही पिछवारे धरे है घरे के। आई के वो साफ कर दिए। छी, छी, छी। अरे सबेरे तो ई का नाम ले लिहे? का हम ई कुल साफ करे वाला देखात है? लड़कन के टट्टी पोटी चली हम साफ करी? का करबा, जब कमाबा धमाबा न त का करबा, ये कुल करबा। तू चड्डी में हगे हैं दोनों मिला, दोनों चड्डी साफ कर दी है। दादा रे दादा। सुन नकिया सिकोड़त है, हम नहीं साफ करीत का? हम नहीं धोइत? ऐसे जाए के साफ कर दिए, नहीं तो ठीक ना पड़े, बताई देत है। अरे चमेली के माई, सब काम हमसे होइ जाए, लेकिन ई कुल काम मत कहा हमसे करे के। लड़कन के चड्डी वड्डी हम ना साफ कर पाई। ना साफ कर पाबो उछिन्नी गाड़ू, लड़का हो जाना था, लड़कन के सफाई ना कर पाबो। अच्छा ठीक बा चमेलिया के माई, कौनो खान साफ कर देबे। हाँ, अच्छे से चड्डी साफ कर दिए दोनों लड़कन के, छुआरे हुई हगे हन वो बहाई दिए। ठीक बा रे मलकिनिया, कुल कर लेब। ई नहीं बता रे चमेलिया के माई, कई हजार पगार मिले? नहीं काहे बताई, जल्दी पूछे चला कितना मिले। करबा तू हमार पगार जान के, का करबा? तू ना सिर्फ अपने काम से मतलब रखा, समझ गया? ए हे चमेली के माई, ड्यूटी जात हो तो तिनची बात व्यवहार बनाए के रखू। हाँ, चला हाँ, हमके सिखावे तू, सिखावे। सुना, खाना बनाए घरे रहा, दोपहरे हम आउब तो खाब। चल ठीक बा रे मलकिनिया, बनाए के धरे रहबे, लेकिन एक बात हमार सुन लेते हैं। हाँ, हाँ, जल्दी बोला, हमें लेट होत बा। मलकिनिया ते जात है ड्यूटी करे, लेकिन तिनची संभाल के रहे, उस नैन मटक्का जिन के है। छिन्नी गाड़ू तोहार खटिया निखरे, ए करम करे तू जाते रहे, तब कंपनिया से निकाल उठा। जाते हुआ काम करे कि नैन मटक्का करे जाते? अब नौकरी चाकरी छोड़ के बैठा है, हम न करे देबे। ये है मलकिनिया, एक बात और सुन ले हमार, कुल कह देबे, लेकिन हमसे ई लड़कन के लैट्रिन न साफ होए। जब से साफ कर दिए, बताई देते हैं, के तो बताई देहन। अब बूढ़ा दुआरे बैठी हैं, उन्हों चली बताई देई कौन कौन काम करे के बा। हे बूढ़ा हे, ऐ का भा रे दुल्हनिया? हे बूढ़ा, हमार कंपनी में नौकरी लाग बा, हम जाते ड्यूटी। हाँ तो, अब का बूढ़ा, नहाए धोए के अपन धोती छोड़ के चौकी पे धरे है, धोए के डाल दू, सूख जाए। अरे का रे दुल्हनिया, ऐसे ते हमके कहबे? चुप्पे रहो बूढ़ा, जितना कहे उतने करा। तो तोहर बेटवा बना लायक, वो बैठा हो घरे में, तू बैठी रहत हो हरदम। मोरे मैया रे मैया, हम नाय जानत रहे कि तू अपने गाड़ी पर का उतरा लुगरी धोबू। का करी बूढ़ा, ड्यूटी करी चली साड़ी छाटी। अच्छे से हमार धोती वोती छाट के खूब बढ़िया घामे फैलाए देहु बूढ़ा। ओ हाँ, लड़के हमार टट्टी उट्टी करिहे तो वो साफ कर देहु। ए बेटा, वो तो हम बताए हैं, वो साफे करिहे, किंतु वो देख लिहु। चला ठीक बा दुल्हन, और तो जौन हमें करे के बा, करबे करब, लेकिन आओ सड़िया तो अपन धोए लिहु। नहीं बूढ़ा, तोके धोवे के परे। मेहरारू कमाए जाथिन बहरे, तो जे घरे में रहत हो के करे के परे। हम जात है, हमार समय हो गया, मैं लेट होत बा। खाना वाना बन गवा बा? हम अपने भर के बनाए रहे टिफिन, हम लेके जात है। कोई तोहर बेटवा बनइहे तब तू खाओ, नहीं तो तू ही बनाई दे, वो बैठ के खइहे। सुना बूढ़ा, हमहू बिना बचाए के धरे रहो, ई नाई महतारी बेटवा कुल खाए ले जाए। रे मोरे माई रे माई, ई तो उल्टी धारा बहत बा। हमार बेटवा बनाए तब ते बैठ के खाबे, उल्टा जमाना चढ़ा बा। और का ना बूढ़ा, चढ़त हइये बा, कमइहे धमइहे ना, घर ही बैठा रहिहे। जब बहरे कमाब तो बैठ के खाबे करब, बहरवा करब तो उन्हें घर कमवा करे के परे। जा माई जा, लौट के आउत खाना पीना बनायू। ए बूढ़ा, अपने बेटउआ कह दू खनवा बनाए के धरे रहिहे, नहीं तो आउत मारब उनकर कपड़वा फूट जाए। हाँ? अरे हे देवर जी। अरे भौजी, आज ई कैसन तू सूट बूट पहन के निखरी हो, कहाँ जात हो? हाँ, सूट बूट ना देखा देवर जी, हम जाते नौकरी करे। सुना, जाए के तो हम चली जाते पैदल, समझा कि हमें लेके ताई चौराहे चला आया गाड़ी लेके, हम पैदल नहीं आओ। ऐसे भी तू खाली रहा था दिन भर, कोनो काम धंधा तो बा नहीं तोहके, तीन चार थरिया बैठे बैठे खा था। अरे भौजी, काहे गुस्सात हो इतना? कमवा बतावा, कौन काम बा? काम ये बा कि हम जाते ड्यूटी, संझा चला आया हमें आने गाड़ी से, पैदल ना आओ हम वहाँ से। चला ठीक बा भौजी, चला आओ, ले लेबे। आया ना, आया जरूर। ठीक बा भौजी, भुलाब ना, चला आए। रे मोरे मैया रे दादा, ई तेवर देख भौजाई के। करे माई, जब से भैया घरे बैठ गए हैं नौकरी छोड़ के, तब से तो भौजी के रंग ही बदल गए। अरे भैया, कह के गए बर्तन उर्तन माज दिहू, नहीं ते आए तो हमार जियरा गत कह दे। और जा तिनची घास ओस काट लिया खेतवा में से तुहू, लिया के बाल ओल के भैंसियन के दे दे खाए। बर्तन उस कह देबे कि गोबर ओबर बहाए देही। तो महारानी घर से बाहर निकले बाहिन। अरे मोरे माई रे माई, इन्हन तिही धुरियम खेलत हन। जा तोरे गदेलन कैसे कैसे करऊं। पहले हम इन्हन नहवाए धोवान कपड़ा पहनान, तब से फिर इही धुरियम आए खेले लागेन। चल मिल गया, उठ, उठ, चल कपड़ा उपड़ा बदल दे, चल ले चली तोहन ट्यूशन छोड़ी। तब भाई तोर माई आए ना तो हमार कुटैया कह दे। उठ, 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 चल, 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 दोनों मिला, चल, चल कपड़ा बदली। चला बहिनी, दुल्हनी एक जना धोती ओती छाट के फैलाए देहन, बर्तन उर्तन धोए के धई देहन, उहे खाली चूल्हा पोते के बचा बा। चली उहो पोती देई। तिनची चूल्हा उल्हा बार के खनवा वनवा बनाई देई, नहीं तब हमार पतोहिया आए त हमार भतरा उतार ले। अरे हे माई। हाँ भैया। का महीना होई जब हमें घरे बैठे, हमार कुल चड्ढी उड्ढी फाट गई बाबा। कहूँ से पैसा वैसा जुहौते दू ठे चड्ढी खरीदी। अरे बेटवा, तू चड्ढी काहे झमकत है? अरे एक बीरा तमाकू नाई ने, 5 रुपया के तमाकू खरीद ली। कहाँ से पैसा कौड़ी आए माई, कुछ पता नाई चलत बा। मेहरारू हमार कमात बा, कब पैसा मिलत कब नाई मिलत, कुछ पता ही नाई चलत। कहत रहे 6 महीना बाद मिले, जौन मिले के होए। 6 महीना तो होई गवा, मिल जात ओकर पेमेंट उमेंट तो कुछ काम होई जात। ओ अपन चड्ढी उड्ढी खरीद ले, तुहू साड़ी ओड़ी ले ले तू अपन। अरे जी माई, ओकरे कंपनी जौन सेठ हन, उनका नंबर लेके आई है। कहत है फोन लगाए के उनसे पूछब। हेलो, हाँ भैया, के बोलत है? कहो सेठ जी, ई बतावा, हमार मेहरारू तोहरे यहाँ काम करत है, का मतलब थोड़ो बा कि तोहार गुलाम होई गई बा कि 4-4 महीना, 6-6 महीना पेमेंट ही ना देत है? अरे भैया, इस बार तो पेमेंट दे दिया गया है। कहिया मिला है? अरे भाई, आज ही मिला है, आज ही, और जो एक्स्ट्रा बाकी है वो 2-3 दिन में मिल जाएगा। नहीं रे, तोरे पतोहिया पेमेंट होई गया बा, तोरे खातिर साड़ी ओड़ी आई जाए। छोटका, अब तोरे भौजी पेमेंट आई गया बा, अब तोरो कपड़ा उपड़ा आई जाए, तो अच्छा अच्छा लेवे के बा, हमारो आई जाए। अरे सेठ जी, बस हम यही टाइप फोनवा कहे रहे, ये जान ला कि सुन के हमार करेजा जुड़ाई गया। अच्छा ठीक है, ठीक है। अरे मोरे माई रे माई, आज हमार मेहरारू पगार लेके आवत बा। चलत है आज हम अपने घर भरन के जितना कपड़ा लत्ता घटा बा, सब खरीदवाओ। से साहब, कितना दिहे है पेमेंटवा? अरे यार, तुम नहीं जानते हो उसकी पगार कितनी है? नाही साहब, हमके बताइन नहीं कहियो। 35,500। अरे मोरे माई रे, इतना पैसा? तो ठीक बा साहब, धरत है फोनवा, धरत है। ए माई, तोर पतोहिया तो 35,500 महीना कमात बा। हाँ भैया, तब तो ये जान ला, अपने घर एक दिन फिर से लौट आवा। हाँ, सही कहे माई। चल माई, तोर पतोहिया आवते ही होए, जल्दी से चल के चाय नाश्ता तैयार करी। मैं खुश हो जाओ, खुश हो पगड़िया हमने दे दे। अरे बाप रे बाप, पैदल आवत आवत एकदम थक गए हम। गाड़ी घरे खड़ी बा, कितनी बेर कहे रहे कि आने चला आया, लेकिन हमार देवरवा छिन्नी गाड़ा हमके आने नहीं आवा। अगर हमें इतना दूर से आवे पड़त बा। अरे मलकिन, तू आई गई ड्यूटी पर से? आई तो गए। ए मलकिन, सुनत है तोहार पेमेंट मिली भी आज। ऐसे के कहे से? मलकिन, झूठ ना बोला, 35,500 पाए हो। तुम्हें बताई दे। अरे हम तोरे मालिक के लगे फोन किहे रहन। अच्छा, उछिन्नी गाड़ू दिन भर घरे में पड़ा रहा और खटिया कर तोड़ा, चार थरिया खा संझा सवेरे। दारू कमाई के लेके आवे तो उसे पैसा मांगे। ए मलकिन, पैसा लेहे हो, वही मारी भाव मारत हो। लेकिन हे मलकिन, हम ज्यादा तोहसे नाहीं मांगत है, खाली दुई कच्छा के दाम मांगत है, 150 एक कच्छा के, 150 एक कच्छा के, 300 मिला जुला कुल रुपया चाहे, 300 रुपया दे दे खाली बस। छिन्नी गाड़ू पैसा के नाम मत लीहे, खाए भरे के मिल जाए तो उहे उतना बहुत बा। मलकिन ढेर नाहीं मांगत है, खाली 300 तो मांगत है। अरे छिन्नी गाड़ू 300 मांगत है, का करबा 300 रुपया, हैं? का करबा? भौजी, आज तू पेमेंट पाए हो, 1000 हमें रुपया दे दे, हमें जूता खरीदे के बा। बाप रे, जूता खरीदे के तुरंत चला आया। पैरन की गाड़ी लेके मैं आने चला आया तो ना दिखाई पड़ा है। ए भौजी, लेट हो गया, का करी? जब दिन भर ताश खेले में बिजी रहबा तो लेट होए जाए। दुलहिन हे, देखा ये एक धोती पहिने थे कहिए से, हमहू पैसवा दे देतू तो एक धोती खरीदे। चलिन जा बूढ़ा, नहीं तो से देखते भर में तोहरो जीभ लपक गई। ए दुलहिन, तू तो चली जात हो ड्यूटी, घर का सारा काम हमही करी थे, ताकि तोरे लड़कन के चड्डियो साफ करी था के रहत हन, बर्तन माजी, खाना बनाई, सब हमही तो करी थे। बहुत दिन से पहिने थे दुलहिन ये सड़िया, दे दे तू पैसवा, देखे मंगा ले साड़ी। अब पहिने पुरान पुरान बूढ़ा, जब बेटवा कमात रहा तब निक निक पहिनत रहो। हम कमात है अपने ताई, चली तुम्हें सबक बाटी। अरे मलकिनिया, ई का कहत है तै रे? ई कमात है तेकर का मतलब बा? तहूँ तो यहाँ घर के सदस्य है। छिन्नी गाड़ू, हम अपने बिना कमात है कि तोरे कुल घर भरन के ताई कमात है? अरे दुलहिनिया, कमात है तू ही, हमरो सबक के हिस्सा बा। ई घर के सारा कमवा हम ही सब करत है। अबे तो तू ड्यूटिया कई पावती है। करबू तो है ये बूढ़ा, का बैठे बैठे खाली खाबू? अरे माई, हम जवन काम कभो नाई करे अपने जिंदगी में, उहो काम किहा। लड़कन के टट्टी हमसे साफ करवाए, लड़कन के चड्डी तक हमसे धोवाई देस। ऊपर से कुछ चवन्नी की ऊख देता नाई ना। देखत रहे माई, जब ला हम कमात रहे, सब कितना निक के खात पहिनत रहा। एकदम हमसे पैसा लेके गहना गुरिया बनवावत रही, बनवाए बनवाए धरत रही। हमार नौकरी छूट गई तो हमें ई दिन देखावत बा। तो कुल पैसवा देख का करबे जो हमरे सबके कामे नहीं आए तो? जब हम अपने नैहरे देब, और का करब? भतीजे के बर्थडे बा, ओके गिफ्ट देब। ई बार ओके साइकिल देब, साइकिल। और माई आँख खोलाए बा, ओके दवाई का पैसा देब। 10,000 मांगे बा, ओके पहुँचावे बा। अरे भाई गोड़ टूट गया, ओके दवाई कराए के पैसा देब बा। अरे तोके अपने भाई के और अपने महतारी की बड़ी चिंता बा। हमार माई? बेटा काहे ना अपने माई कमाई के, नहीं कमाई देत है। आने पे हमरे सबके पैसा ना देबे, नैहरे देबे। हाँ, हाँ, नैहरे देब। अरे केस तई नैहरे पैसा देबे? ये तो शादी भवा हुई है, तई हमरे घर को होई गए। ये सब नैहरे ते पैसा देबे। बूढ़ा बियाह होई गए, काम